उठाइ के देखा, तोहार हथवा कलम कइ देब। उठाए के ना, हम सब उठाए के ले जाब, हाथ ना लगावे एक बार। साहेब, ये तो कहत बा कलम कइ दे हथवा, अपना से जौन पेनी खरीदी थी ना, पेनियो ना खरीदे के पड़े। हाँ, कलमी से लिख जाए। हाँ, कलम कइ दी तो। हाँ, नतिगाड़ू बहुत दिमागदार है, समझदार है। का बहिनी, बाटू भले? हम तो बहिनी भले ही, तू भले हू? हाँ, हम तो भले हैं। अच्छा बैठे, हम तोका पानी लिया था ने। हाँ, ठीक है। ले बहिनी, पानी पी ले। पानिया त बड़ा ठंडा बाटे हो। अरे बहिनी, काहे ना ठंडा रहे, हमरे मनसेधू न लोन पे फ्रिज लेहेन हा। अरे, हमरे लोन पे वॉशिंग मशीन आई बाटे। वॉशिंग मशीन आई बे? हाँ, हमरे कपड़ा धोवे में बहुत आसान होइ बा, नहीं त एक खाँची कपड़ा रहा है, पूरा धोत धोत हाथ पिराइ ले आ गई। बहिनी, हमहू त कपड़ा धोत ही, अब फ्रिज आ गई बा हमरे घरे में ना, हमहू सोचत ही कि चलत ही वॉशिंग मशीन हमहू खरीद लेई। अरे, बहुत फायदा रहत है, कम से कम हाथ त नाय पिरात है, एक झउआ कपड़ा धोवे में, ओका धोवा, आपन पछार के डाल दे। लेकिन फायदा त बा बहिनी, लोनवा पे लेहब ना, चलते कुल काम चलाऊ, एका जान ला। हाँ, चलते ही हमहू फायदा त बहुत बाटे, ठंडा पानी बहुत बाटे, हमहू सोचत ही एक खिले ले। और जानत हू, महीने में 25 रुपये भरत हैं। हमरे 2000 आवत है किस्त। हाँ बहिनी, एमे त फायदा बटबे कीन। चटनात बात आवत है, ठंडा ठंडा पानी देत है, पियत है ना अपन आराम से। हाँ, सही बात कहत हू। अच्छा, ठीक है, हम चलत ही, हाँ? ठीक है, चला। हाँ। हे, सुनत हा? का हुआ हो? जैसे एक लोन पे वॉशिंग मशीन लाई है ना, वैसे एक फ्रिज ले ले। तोहू तोहारा मन बढ़ गया लागत है। ना, एक ले ले, कहाँ से हमें ठंडा ठंडा पानी आवत है, हम पिए। अबे 2000 किस्त देत है, कैसे हम कमाए धमाए के, ओकर ले ले तो ओकर देख परे। ना, वैसे 4000 भरा ना, 2000 उहू का आवत है। 2000 नहीं और आए ओकर। नहीं आए, उतने क्या आए, हम जानत है, वो बतावत रहे हैं मोखन बहू। अच्छा, ये तू जाए जा गाँव देख देखावत हू, हम मंगवावत हू, ये करत हू तू, हाँ? अब का करे, अपने घर में जैसे वॉशिंग मशीन आए, वैसे एक फ्रिज आ जाए ना। अरे, जब कमाई धमाई होत रहे ना, ले लेबे उहो। नाहीं, ओकर लायक दा हमें, हम नाहीं जानित। ठंडा पानी पी के मन कहत का ज्यादा? और का, हम ठंडा पानी पिए। अरे, तो गर्मियों तो इतना नाहीं पड़ता है। नाहीं, गर्मी पड़त है, तोहरे नाहीं लागत, हमरे लिए बहुत तेज लागत है गर्मी। चला ठीक है, पैसे होइ जाए तो ले लेबू फ्रिजियो, ठीक है? नाहीं, बहुत जल्दी ले। हाँ, जल्दिए लेबे। कहाँ तू, कौन आऊ तू? अरे, सब ठंडा पानी पियत हन, हमहू पिए के चाही ने। अरे, सबर करा, सबर करा ना, ले लेबे। नाहीं। हाँ, जाते खेते में, ठीक है, घरे कुल देखत रहू अपन। चलो ठीक है, जल्दी से आवा। हाँ। ये घर है, देखा। ये हाँ सब, साहेब। ये सब ले लेही लोन पे कौनो सामान ना, ओकर किस्त भरही ने, मंगाई लेही, भर ने पाई, एकर बाद हम ऐसे चला लगाब, चला जाए सूद करा बैंक वाले। ये दुकाने वाले गलती बा साहेब। दुकाने वाले अपन ले लेत हैं, वो पाई हमसे उनका सब सूद दे ही है। अब उनका से बैंक से कटवाए देहेन, उनका सब मजा करत बाटे ने, बैंक वाले दौड़े गाड़ी ले ले। चला, अब चलाइन परे, ड्यूटी है तो। छोटकाए जानता साहेब, शौक के नाते बस लोन पे मिलते बाटे, ये कुल चीज ले ले, फ्रिज ले ले, कूलर, एसी ले ले, लेके ससुर चाहे किस्त भर पाऊँ चाहे ना भर पाऊँ। हाँ, देखी देखा ले होई केहू के साध के मारा। उहे लेबे करत हैं। हाँ, उनके बाद हमहू ले ले, चली ठंडा पानी पिए, भर नाहीं पावत ही किस्त। चलिए ससुर कहीं जो फरुआ झोली करिही अब। हाँ, करिही फरुआ झोली, पीही फ्रिज के पानी। हाँ, चला, चला। बतावा जाए इनका सब। चला, गाड़ी ही रोका, दुअरवा चल जाए, देखी का करता है गयन। आवा। काहे ना जमा करता है सब। आओ साहब। चला। आवा, घर त यही है, केहू देखात ना है लेकिन। बुलाओ साहब, बुलाओ, यहीं अंदर बा। अच्छा, मोखन ना हो। मोखन, ए मोखन। के हट गया भैया तू सही? हम सब केहू न होई, हम सब जे यही ओका जिन पूछे, ई बताओ त फ्रिज ले रहो काहे कहो? हाँ भैया, हमार मनसेधुआ लीन बाटेन, और गाँव देश सब आवत हैं, ठंडा ठंडा पानी पी के चला जाता है। खूब ठंडा देत हो ना पानी? और का, बहुत मजा आवत, आनंद आवत बा ठंडा पानी पी के। फ्रिज के पानी ठंडा होबे करत है। हाँ भैया, सही। बहुत मजा हो फ्रिज में। लाई तू से खाती ठंडा पनिया? ना, हम सब पानी ना पीबे। काहे के? हम सब आई बैंक से। अच्छा। वही जौन फ्रिजिया लेहे हन तोहरे ना, ओकर किस्तिया दुई ठे बाउंस होई, भरे ना आइन होई, आना ही आई यही। अरे, हमरे मनसेधू तो बतावत है ना, हम रोज भरित किस्तिया। हाँ, रोज भरत हो, नहीं पूछा कई ठे भरे हैं, दुई ठे बाउंस हो चुकी बे। बाउंस हो चुकी, ई का हुआ? बाउंस मतलब ना जमा केहन दुई दिन किस्त, 2 महीने के। और ब्याज और बढ़े, ठीक बा? अब ब्याज सहित देक पड़े। अरे मोरे राम हो, हमसे तो कौ दाएं 10,000 रुपया ना ते बतौबे ना के हैं। का बताई, ये तो लावत हन, देत हन, तो सब फ्रिज के पानी पियत हूँ, मोटात हाथ गऊ, तो ओकर से कौन टेंशन अब बा? गाँव वाले के पियावत हन, सोचा। हाँ। अत जब हमरे बाटे गाँव देश आवत हैं, पियत हैं, आनंद लेत हैं, त का करी, नहिया देई? ओनही से किस्तियो भरवाए ना, जे पियत हैं पनिये। साहब, इनके सबे जानता, लाइट बिल भरे के पैसा ना है ने, फ्रिजे चलावत हाथ गए ने सब। एस काहे कहत हा? और का, कैसे किस्त नाहीं भरत हैं? तो आए बाद में भर देही, अब पैसे ना होए तब। ओकर नियम होत है, महीना के अंत में ब्याज लग गया ना जमा कहीं, 2 महीना के किस्त बकाया बा, ओकर लाग जमा करा, हम चलते ही, हम सब बैठब जाब ना जब तक देन देऊ किस्त। अरे बाद में साहेब आई जात, जा तू सही। नहीं, हम सब बिना लेहे जाब ना, वहीं डांट पड़त है। कहाँ डांट पड़त? के डांटत है? बड़का साहेब, हमहू सब बड़ा बड़ा साहेब वहीं बाटेन। अच्छा। हाँ। तू सब बिना लिहे ना जात जाबा? ना, बिना लेहे हम जाब नहीं, ऐसे बैठे रहब, चाहे रात हो जाए, चाहे सबेर हो जाए। दुकानी पे मिल जाए, लेके चला आई हैं और दौड़े बैंके वाले। हाँ। चला ठीक है, तू सब बैठे रहा, हम आवत ही ने। जा लेके आवा, हम सब बैठे रह, बिना लेहे जाब ना। हाँ, गाँव से पैसो मांग के लेके आवत ही, देई थे। हाँ, जा मांग के लावा, चाहे जैसे लावा। हाँ, ठीक है, बैठे। एकदम दलेद्दर मनई है, जानता है। और का, खाए करता ही ना, फ्रिज के पानी पियत हत गई। पिवाओ बेंगा सबे के, बिना वसूले चले के नहीं। नाही, बैठे रही, चाहे जौन होई, रात होई चाहे सबेर होई। हे बहिनी, सुनता हो? का हुआ? हमरे दुआरवा ना किस्तिये वाले आई हैं। केधा के? अरे जवन हमार मसेदुआ ना फ्रिजिया ली रहा लोनवा पे, उन्हन आई है ना, नहीं। अरे मोरे माई, हमरे तो वॉशिंग मशीन लोने पे लिही बाटइ। तोहरे जमा नाहीं करते हैं मसेदुआ? अब पता नहीं, ओनही जाने, हम नहीं जाने, तो ओनही आपन भरत ओरत हैं। हाँ बहिनी, हमार मसेदु भरे नाहीं, उन्हन आना ही चला आई हैं, काउ करी अब हम? हे सुनता, हाँ? ऐ सुनता? बोलावा बहिनी। का हुआ है वो? जौन वॉशिंग मशीन नहीं लेहे यहाँ, हाँ। ओकर किस्त उस्त भरता, हाँ? किस्तिये तो भरते रहे, अब की तो ये छूट गया, जानता हूँ ना, और फ्रिजो मंगाए ले हो तू। अरे मोरी माई, इनके घरे साहब लोग आई हैं। आई हैं का? हाँ, तब? छोटकाऊ आई है ना नहीं। अब का होय? अब का होय, तोहरे घरे आई है भाई वसूली करे, जवन ले है, फ्रिजो लीना है, कूलर, एसी कुल लेके बैठा है। तो का मना कहा था जिन मंगवावा, हमसे जानता हूँ ना, एक भरे नहीं पाता, दूसरा मंगवाए ले हो। तो हम ना जानत रहे ना, ऐसा एक बैठ जात जाई ऐसा है। और जब जमा ना हो तो कहाँ से नहीं हो सब है? अरे तब का कह जाए? एक दाएं हमार मसदुआ बतउबे नहीं कि ना गहना गुरिया बेच के पैसवा जमा कइ दे होत। तू ही से अपन दिमाग लगाओ जाए, हमार दिमाग तब काम नहीं करता है। काम नहीं करे तब भाई पूरे काम करे लागे। उन्हें नहीं तो उठाओ ले जाइए, ध्यान दे रहो कुल। हे सुनत हो, एक आइडिया बतावत ही, रुक जा। बतावा कौन आइडिया बहिनी? ठीक बा? हाँ ठीक है बहिनी, बहुत सही कहत हो, चला। हाँ जल्दी से जा, हमरे घरे लिया के आवा तो। ठीक है। हाँ जल्दी से जा तो, चला तो। का जनी कहाँ गए तो कब से हमें सब बहका के बैठा दिहे बा। साहेब लागत बाटे आए न, जानता चूतिया बनावत बाटे है। एक काम करा, हाँ। अगर ना किस्त जमा करे ना, फ्रिज आज उठा ले चले बाटे यहाँ से। और का, बिना ले जाए के ना, चाहे फ्रिज ले चला, चाहे पैसे। हाँ, आई हैं घूमत हैं। साहब एक काम करा, चला गाँव में। का करे गाँव में चली हम सबे? अरे एक जनी और ली नहीं सामान, फ्रिज ली नहीं, वॉशिंग मशीन ली नहीं। हाँ साहब, देखा लिस्ट में बाटे ने, देखा तो। हाँ, एक जने और लें, दुई सामान लें तो। Fridge, washing machine? हाँ, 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 यह दुई सामान लिखे, हाँ, फ्रिज, वॉशिंग मशीन। सही कहत बाटे, चला, का करे वहीं चली? अरे तो वो सथवा पैसो जमा करी, हमहू जमा करब ना। तो पैसो ना देही क्या? हाँ, और का, किस्तिये भरब वहीं। तब तो ठीक, एक जगह दून जमा हो जाए। सही रहे साहब, चला। चला तब। हाँ, इकट्ठे दे उठे, आवा। आवा। साहेब, तू सही खड़ा रहा, हम बुलाई देई। बुलावा। बुलावा, बुलावा। हे बहिनी, आवत आहू, आवा, लाइक पैसवा जमा कइ द्या। का हुआ है? हाँ, किस्तिये जमा करा, आई हैं। और का दा, इतना दिन बाकी बा, ओका जमा करत जा। देखा साहब, हमसे किस्त उस्त जमा करब ओरब ना, पहले बताई देता ही। ये कौन बात बतियात हो, किस्त न जमा करब? बताओ, वॉशिंग मशीन ले लो, फ्रिज ले लो, जो ना ये फ्री में आवत सब, ओकर लोन कराए बाटे, ओकर किस्त होत है हर महीने। तारो एक किस्त बाउंस बाटे, दो किस्त बाउंस बा, कहाँ से होए? नाहीं, हम लेकिन भरब ओरब ना, पहिले बताइ देत ही। ना भरबू त हम सब फ्रिज, जौन एसी लाए, कुल कूलर कुल उठा ले, जौन सामान लाए हू लोन पे, सब चला जाए उठ के। ऐसे कैसे उठा ले जाबा? कैसे, ऐसे कैसे, जैसे ले आई हू। तू हाथ लगाइ के देखा, तोहार हथवा कलम कइ देब। उठाए के ना, हम सब उठा के ले जाब, हाथ ना लगावा एक बार। साहेब, ये तो कहत बा कलम कइ दे हथवा, अपना से जौन पेनी खरीदी थी ना, पेनियो ना खरीदे के पड़े। हाँ, कलम ये लिख जिया है। हाँ, कलम कइ दी तो। हाँ ना, दिगाड़ो बहुत दिमागदार है, समझदार है, बहुत अच्छा समझदार। कलम करा हथवा। कलम करी? हाँ। ना दिगाड़ो। रुक जा, रुक जा तो, रुक जा हो। का ई का हुआ? ई कौन जबरी है तार सही के? तोहे हम किस्त भरत ही ना, रुक जा, तोहे सब किस्ती हम भर दे। तो तोका सही देखा, जेल में डवाइ देबे, फालतू बात जिन बतिया, जब बताओ सब लाठी उठाते हैं साहेब। चलो, तोहू हम जेल में बंद कर देता ही ना, अब्बे हमहू जेल में डाल देते। अरे, ऐसा नाहीं, अब्बे इनका नदिगाड़ू के ना छिनरैती में लिखाई दे, बहुत अच्छे से जेल में जाई। ये सही भाग, कहा भाग, था। फंसा साहेब, हैं तो बड़ा हाँ, जल्दी, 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 जल्दी। ए, रुका, किस्त ये ले जा। नदिगाड़े खड़ा रह, किस्त ये ले जा। जा, जाए, जाए बहिनी, जाए नदी गाड़े के। आज के बाद अउबे नहीं करी नदी गाड़े। देखत हो, ऐसे दिमाग लगाए, आज के बाद ऐसा दुआरे देखाए न पड़े। हाँ बहिनी, बहुत सही दिमाग लगाऊ। अब ना हर एक चीज सामान मंगाए होए। ऐसे मंगाओ, ऐसे खदेरब डंडा लेके, टेंशन जिन ले। हाँ, बहुत सही बे। हाँ। साहेब, रुका, जानता है, गइन उन्हन। गइन? हाँ, चलित गइन हन। साहेब, बहुत बेकार मेहरारू अहिन इन्हन। अरे, मारा गाँव के मेहरारू हइन, बड़ी वैसन हइन, हम तो जीव बचाए के भागे। अब है ना, फंसाई देहीं ने, नौकरियो चली जाए, जेलो होइ जाए। अरे साहेब, कहाँ छिनराई तुम लिखा दे, बतावा, हम सभे वसूले आई ही, छिनराई करे आई ही, पहले देख लिए। कुल मिलाए के छोड़ा, एक गाँव में अवइन ना इन्हें, ना तो फंसाए दे, हमार सब नौकरी चली जाए, मन कहा नौकरी छोड़ दे, दूसर नौकरी कही जाए। साहेब, एकर नौकरी तो हम ना कइ पाउब। आ जाए के परबे करे गाँव गाँव सूले। आए जवन मोट गोजी ले रहे, एक गोजी बैठे कपारे पे ना, तो खूने खून निकलत। और का लाल पियर देखा, चला चल जाए, का छोड़ दे नौकरी, दूसर किहा जाए। और का साहेब, भाई अपन नामे वसूले जे देहे हैं, और का? दुकान वाले साले दे देते हैं, और अपने से जौन है वसूला गाँव मार खा, दुकान वाले अपन पैसे लेके मजा करत हैं। मजा ही करता है, उनका आसान होई बे। साहेब, एकर नौकरी छोड़ा जाए और गाड़ी चला खड़ी ना, तुम्हारी गाड़ी उड़ी कोनो तोड़ फोड़ नहीं है। अरे, ओकर ख्याल ही नहीं आई। आओ, चला।